चल अब घरे, तू हमरे हाथ में रक्षा बांधिउ बहिन। नाहीं भैया, हम यहीं राखी बान्हब तब चलब घरे भैया। यहीं बन्हबू? हाँ भैया। ला बहिन, बान्ह ला बहिन। ठीक है भैया। लक्ष्मी दीदी गोट्टी खेलत हिया का? हाँ भैया। का जो भैया? हाँ दीदी। कहाँ जाता है? रक्षाबंधन ले दीदी, तू मंगबू का? हाँ, मऊ मंगावे करा है। पैसा दे जाए लेके आई। ठीक है भैया, रुका रहा, हम जाते हैं, बाबू से लेके आवत है। ठीक है दीदी। ए बाबू। हाँ बिटिया। काजू भैया जात हन बाजार, पैसा दे दे, हम रक्षाबंधन मंगाई दे। रक्षाबंधन मंगाओ? हाँ। अरे तोहार भैया आवत कह रहे ना, उहे न भैन, आज रक्षाबंधन आटे, का करबू पैसा लेके? अरे बाबू, भैया कहे हैं यहीं हो, अब भाई सजवा भरे में आई जाई। अरे का यही, तो पैसा बेकार का लेबू हमसे, का मंगाबू? ना बाबू, हमका चाहे, हम नहीं जानते, हमका पैसा दे तू। अच्छा ला, पैसा का मंगा ला भाई, जब जिद है तोहार तो ला। ठीक है बाबू। जा मंगा ले। ए काजू भैया, ला पैसा, जा रक्षाबंधन लेके आवा। ठीक है। आज रक्षाबंधन है, आज अपने भैया के हम राखी बांधब। ला लक्ष्मी दीदी, अपन रक्षाबंधन। दा काजू भैया, ठीक है। एक ही तोहार है, एक ही हमार। चलो ठीक है काजू भैया। ए बाबू। हाँ बिटिया। भैया आए नहीं, रखिए केकरे बान्ही? अरे बिटिया, हम तोका पहिले ही समझाए कि तोहार भैया नहीं आइ पाए, का कहा दे, तोहरे चाचा दादा के लड़कियां हैं, राहुल हैं, राजू हैं, काजू हैं, तमाम काका के लड़कियां हैं, तोहरे काका दादा के चाहे जेकरे राखी बांध दे। बाबू, हम नाहीं मानब, हम भैया के राखी बान्हब, हम नाहीं जाने, हम भैया के राखी बान्हब। चला ठीक है भाई, जब तू जिद करत है तो का कहा दी, का बताई, अब छुट्टी नहीं मिली, नहीं आइ पाए, तो अब का बताइए? नहीं बाबू, हम नहीं जानत, हम भैया के राखी बान्हब, हम ना मनबा नहीं करब भाई, हम भैया के राखी बान्हब। अरे बिटिया, सब जेका जेका बताए है, उहो तो भाई नहीं। हम नहीं जानत बाबू, हमका नहीं, हम कुछ नहीं जाने थे, हमका बस भैया के राखी बान्हे का है। जा, जौन समझ में आवे तौन कराए। बाबू, हम जात है, हम भैया रास्ता में मिली, वहीं हम राखी बांध देबे, हम जात है, हम ना। अरे बिटिया, लौट जावा, कहाँ जात है? बाबू, अरे लौट जा बिटिया, हियाँ, ए बिटिया, हियाँ लौट जावा। हम ना, बाबू, जात है। का बताइए? अरे जा, हमार भैया आइ गया, अब हमार राखी बांधा अपने भैया के। बाबू कारण भैया उबे न करे, भैया तो हमार आइ गए। का लक्ष्मी बहन, यहाँ का करती है? अरे भैया, हम अपने जो होत रहे, वहीं राखी बांधे बने। अब हमार भैया आवत है ना। ठीक है। अब की बार हमार भैया आवत है, वहाँ बार नाही रहन हमार भैया। अब अपने भैया के हम राखी बांधब। हाँ, अब जानत है हम, हमरे भैया आवत हैं। का बहिन, काहे रस्तवा में खड़ी अहा? हम अपने भैया के जोहत रहे राखी बांधे बरे। अरे बहिनिया, हमहू तो तोहार भाई नहीं है, ले बांध ले। हम ना, हम तोका ना बांधब, हम अपने भैया के बांधब, हम ना तोका ना बांधब, जा, हम अपने भैया के बांधब। अब जैसे तोहार मर्जी है, जोहत रहा खड़ी होके अपने भैया का। ठीक बा। अरे बिटिया, चला घरे, सवेरे से संझा होई गवा, भैया तोहार नहीं आए। बाबू, हम न जाबे घरे, हम जाबे न करब। हम यहीं रहब, जब तक भैया ही न, तब तक हम न जाब। भैया का आज राखी बांधे बिना न जाब। अरे, तू भूखी पियासी पड़ी यहाँ, चला घरे, खा पिया बिटिया, चला, जिद न करा। हम न जाब बाबू, बिना भैया के राखी बांधे हम न जाबे, हम न। का बताई भगवान, एन इतना जिद करत ये हैं कि का बगैर अपने भैया के राखी बांधे न खाने पीने न खाई। अब का बताई बिटिया, चली चला घरे बिटिया, का बताई। अब तोहार भाई ना आई, काहे बर इतना जिद करत या बिटिया? चला, चला बिटिया, चला। हम ना जाब बाबू, हम जा, ए हम बिटिया, ना जाब। चला घरे बिटिया, का बताई, तोहार भैया ना आई बिटिया। ना, हम भैया चला बिटिया। हम ना जा, बाबू। जैसे मर्जी हो, वैसे करा बिटिया, हम ना जाने। ए बेटवा, तनिक हमरे बिटिया, हमरे बिटिया के समझाए देता, कब्बे से अपने भाई के वियोग में एकर भाई परदेस में है, राखी बांधे बरे खड़ी है। एका समझावा पगली के। लक्ष्मी बहन जौन है, तबहिन हम परदेस से आवत रहे, तबो ई खड़ी रही। हाँ भैया। हम कहे, "हमरे न बांध दे।" हाँ। तो ई कहे, "नहीं, हम अपने न भैया के बांधब।" इहे जिद्द, इहे भैया है कई। हे लक्ष्मी बहन, खड़े खड़े इतना टाइम बीत गया और तू अपने भाई के जोहत यहाँ नहीं आवत, यहाँ चला घरे। हम ना, हम जाबे ना करब, आज भैया के राखी बांध के तबे जाब। अरे चला बहिनिया, जौन है, ना आई तो कब तक यहाँ खड़ी रहबू? जब तक नहीं तब तक हम ही रहब, हम जाबे ना करब हम। नहीं, नहीं, चला, चला घरे, हम ना जाबे, हम घरे ना जाबे। चला बहिनिया, चला। नहीं, हम जाबे ना करब। देखा था भैया। अब का करबा भैया, अब नहीं जाती है। हे भैया, ई देखा, रक्षाबंधन का त्योहार है, भाई बहिन के इतना प्रगाढ़ प्यार आटइ कि ई बहिन अपने भाई खातिर कइयो घंटा से हियाँ दरे खड़ी है। और एह तरीके से भाई बहिन का प्यार होइ चाही रक्षाबंधन पे। बहिन का इतना बड़ा त्याग है कि ई कहत यह है कि हम अपने भाई के बान्हब और कौनो भाई के न बान्हब। हे लक्ष्मी बहिन, चला बहिनिया, लौट चला, चला, बहुत टाइम होइ गया बा। हम न जाबे भैया, हम न जाबे, हम न जाबे। चला भैया, का करी, अब का करी, नहीं मानत। अरे, अब नहीं मानत यह है, का करी? चला, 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 ठीक। लागत है आज हमार भैया न आए। आज बाद अपने भैया के हम राखी कभू न बान्हब। ई रक्षाबंधन चलते आज पानी फेंक दे। अरे लक्ष्मी बहिन। भैया। अरे बहिन, आई भैया, बहिन। भैया। हाँ बहिन। भैया, भैया, सब कहत रहन कि ना हुआ, लेकिन भैया, हम तोहका सुबेरे से जोहत रहे, देखा तू आई गया ना भैया। अरे बहिन, तै पागल यहाँ। ई दुनिया में सबसे बड़ा प्यार है तो भाई बहिन का प्यार है। आज के दिन ई रक्षाबंधन का त्योहार सबसे बड़ा त्योहार है, एक बहिन का प्यार है। हमका छुट्टी नहीं मिलत रही बहिन, लेकिन ऐसे हमका ला कि हमका केहू याद करत है, उ रहा तोहार प्यार बहिन, जोन हमका याद करत रहा। हम जबरदस्ती भाग गया बहिन, तो अब तू न रोवा बहिन, अब हम आई गई, तब आई गई बहिन, तोका हम अब खुश रखब बहिन। अब तोका कोनो बात के कोनो दिक्कत नहीं ना बहिन? हाँ भैया। अब आवा चला घरे, अब हम ई वादा करते ही इतना इंतजार ना कराउब। हर साल रक्षाबंधन से पहले हम तोहरे पास आइब बहिन, और तोहसे हम राखी बनवाउब। चल अब घरे, तू हमरे हाथ में रक्षा बांधियो बहिन। नहीं भैया, हम यहीं राखी बान्हब तब चलब घरे भैया। यहीं बन्हबू? हाँ भैया। ला बहिन, बांध ला बहिन। ठीक है भैया। मेरे देशवासियों, अगर यह भाई और बहन का प्यार, रक्षाबंधन का त्योहार आप लोगों को अच्छा लगा हो, तो एक बहन के लिए, एक भाई के लिए ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और अपना आशीर्वाद दीजिए। जय रक्षाबंधन, जय भाई बहन का प्यार, जय भारत माता की जय।